हो देवा, ई का करता है? जाने ना यार तू भैया पे? का? दिवाली आई है। अरे हाँ गुरु, यार वही अगले महीनों में 12-13 सुनाता है। हाँ यार, तो फिर वह घर बनावत है। घर बनावता यार? हाँ। यार बड़ा डिजाइनदार घर बनावता है। और का? हमहू मदद कइ देता है। मदद कइ दे भाई। का करी मदद, बतावा? पहुड़ा बताई मदद। पहुड़ के यार। हाँ, ये मदद है भैया, ये मदद कइ दे। चला, हम दिवाली के ताईं कुछ भी करे के चाही, खेला आवा त साल में एक दाएं, पहुड़े में का जाता, पहुड़ जाते बूसट उतार के। ये माटी आना है, माटी लाग गई हमरे बूसट में, टेंशन न ले यार, छोट भाई है हमार। अरे मतलब पहुड़े ना निहुरा। यार कैसे निहुरी यार, ये सब ना, पहुड़ जाते ही बस। अरे टेंशन न ले। हाँ, तोरे ऊपर अब देख हम मकान तैयार करब। तैयार कइ दा। तू न्यूज पर दौड़ा, पेपर में छपा। सही कहा था। हाँ यार, तू फेमस होइ जावा। अरे ये चाहत है हम फेमस होए का। हाँ, बहुत सही। बस। यार घर बनाए तो देबा, हाँ। लेकिन कैसे दुनिया वाले देखिए का? मोबाइलिया पर। मोबाइलिया पर? हाँ। बतिया सही कहा था यार गुरु। मोबाइलिया फेमस तो हो, तबे तो होबा। हाँ यार, कौने मॉडल बनावत है यार, ये तो बड़ा गरू लागत है। बस रुका रहा भैया, बने वाला, तैयार होए वाला। यार हम तो पानी मारत है। तैयार होए। यार, ये तो बड़ा गरू लागत है, माई रे। रुका रहा भैया, बस रुका रहा। तोरे ऊपर मकान तैयार करत ही। यार छोटू, तू ही तो कहा अपने हमरे ऊपर मकान तैयार करा, हम फेमस हो भाई। यार भैया का बताए, ए रुका यार, रुका, ए छोटू, यार छोट भाई है हमार यार। अरे यार, तू ही तो कहा घर बनावे का। ए भैया रुका यार, रुका, ए यार छोट यार, तोका छोट के समझे नहीं यार, बहुत बड़ा दिमाग ही निकला यार छोटू भाई। तू ही तो कहा। यार भैया, इतिहास में हमारा ये नाम दर्ज करउबा। तू ही तो कहे ना, मुड़िया निचवा करा। माए। अब भैया हम कब फेमस होबे यार देवा? कल फेमस हो जाबा भैया। अरे यार, कल तक तो हम मर जाबे। अरे भाई। अच्छा लागत है अब देखा। अरे यार भैया, हमार छोट भाई है यार। ए भैया यार, एक उतारा सब नहीं मर जाबा आज हम यहीं। मरिन जाते ही अरे लागत। यार, ई बात ना कहा रे यार। जोर से सांस चलती है, टपक गए।